तसला लइ ले, तसला। ए तसला में बुढ़वन ढोइए जवान हो जइहें, लड़कियन ढोइए सगियान हो जइहें। पर पतोहिए जिन ढोआए ना, पतोहिए होशियार होइ गए, गहना गिट्ठी लेके भाग ले। तसला लइ ले, तसला। गोबर फेंक रहा, तसलो फरुआ कहाँ बा? ये बा फरुआ, तसला लइ ली, चली। ये गोबर खुरे उरे पाथे के ना, अब एका चली घूरे फेंकी। जवानी में कमवा न कर, बुढ़ौती में तनवा मारे हो। ई तसलो फूटा बा का? बताओ, एका सारे ज्यादा दिन चलत ना, टूट गया तुरंत। पता कौन तसला खरीद जात है। अब जाई लंबू से खरीद के लाई, उतना ओरिजिनल मिलू ना पाए। पता ना कहिया है बेचे वाला, वो आवत बढ़िया तसला लेके आवत मजबूत एकदम। जवन पीछे दुइ चार घर देखात बा, हमार दुइ तीन तसला बिचाइ गया। अब उ आगे दुइ चार घर बचा बा, चलते उहूँ बेच लेब, बेचा जे ठीके रहे। काहे कि गउँवा काफी बड़ा बा ना, टहरत टहरत हमार गोड़ पिराए लग। फूल गया थोड़ा थोड़ा गोड़वा हमार। चलिए अब नारा लगाई, लइ ले हो तसला, नया नया ब्रांड वाला तसला, लइ ले हो तसला, तसला लइ ले हो तसला, तसला लइ ले देसी तसला। एमेन चाहे गोबर फेंका चाहे मनई, अटके वाला बा नाहीं। तसला लइ ले नया ब्रांड तसला। तसला लइ ले तसला। ए तसला में बुढ़वन ढोइए जवान हो जइहें, लड़कियन ढोइए सगियान हो जइहें। पर पतोहिए जिन ढोआए ना, पतोहिए होशियार होइ गए, गहना गिट्ठी लेके भाग ले। तसला लइ ले तसला। अब फेंकाइन परे हमका, भले फूटा बा तसलवा, और के फेंकबे करे। अब फेंक दी घुरवा पे, भले सारे का करे इनके बा। ई कौन तसला लइके आवत बा? ई का बोलत बा? होशियार रहा, सगियान होइ गए। आवे दे घरा, तब एका देखी कि है, तब ले भर ली रस रूस। ई तसला लइ ले, तसला। भैया रुका, रुका। का भैया? कैसे मसला है? हमरे पास मसला ना है, हमरे पास वो तसला है। लइ ले भाई, ये नया नया ब्रांड वाला तसला है। का हो, एकदम तसलक चूती व्यापारी है का? का भा? यार, कहाँ नया ब्रांड दिखात बा, कुल गोले त गोल बा। गोल से का लेना देना है, कितना मजबूत बा, देखा, बहुत मजबूत बा। मजबूत बा? हाँ। अच्छा, लावा। का तसला धक चेक कैली, मजबूत बा कि नहीं? सर, चेक कैले यार। अच्छा। बहुत मजबूत बा। हे भगवान, टूटे न, हे भगवान, टूटे न हमार तसला, हमारी इज्जत राख ला, हे भगवान। हाँ, ओ बहुत मजबूत बा तसलवा। और का, हल्के दिन बाटे। कै किलो के है? बहुत पहाड़ भा है का? अच्छा, हमार पैसवा दा, हमार अगले गाँव जाए के बा। अच्छा, कितना भा? 2-4 हजार रुपये। का को सही रेट बताओ ना, हम लेबे का तसलवा। तब का बीच में कुछ ज्यादा कैसे रुपये भा? सही रेट 150 रुपये का ही है। अच्छा, सही रेट 150 है। हाँ, का गलत रेट लेबे? चले। तसला ठीक बा कि नहीं? हाँ, मस्त बा, मजबूत बा। चलते अगले गाँव में हम। हाँ, गारंटी बा? यार, हमरे कहाँ गिलटी भई बे? गिलटी ना पूछे तो गारंटी पूछे तो ये का है? मतलब? जैसे फूट गई 2-4 दिन में, कब वापस कर लेबे? नाही, हमें बस का ना, नहीं वापस कर, कंपनी से आवा तू। चला ठीक बा, जा आगे गाँव में। गिलटी भई, गिलटी भई। तसला लइ लिया, तसला। गौरी गणेशा करे खातिर तसला। तसला लइ लिया, तसला। गौरी गणेशा करे खातिर तसला।